ओहो। कसो डॉक्टर? का हो? कैसे ही भागत कहीं आवता हो? यार, नफा दिनों के मेहररुआ जवन आटे, हाँ। खदेरे बा। काहे का? अरे, अब पूछा जिन जवन आटे, नफा दिनों के मेहररुआ बहुत परेशान कैले है। आज करुआ चौथ है ना। तो करवा चौथ है तो ओकरे मेहरारू से तोहार कौन कनेक्शन है? ओकर मूरी उजाला रहने यार। अब मूरी जवन आटे, असल बात काल संझवा कहीं हम गए रहे खेते। हाँ। तो ओका बाजार में ले आ रही मूरी बेचे भैवा जवन आटे 20 रुपया किलो। हाँ। समझता है? समझता है। 20 रुपया किलो देत रही। हम कहे 10 ले लिया। तो पड़ोसी हो, 15 ले लिया। हाँ। मना कइ दिही, नाय दिही, सुबेरवा गए। हाँ। एक बोरिया चल लाए, आधा महुली पहुँचाई देहे, हाँ। आधा घरे में रख देहे। अचार बनवा करेले खाए खूब, अचार बनवा है? और नफे दिनवा जौन अटे देख ली। देख ली। अब बता दिए से तब एक खदेरे है का यार तो का? नफा दिनवा का पियाई देहे चाय पानी। अच्छा। समझत है? तो? और नफा दिनवा आई गया अंटे में। हाँ। अब मेहररुआ से जब पूछे लाग, हाँ। नफा दिनवा से, हाँ, तो का भा? नफा दिनवा से, हाँ। तो नफा दिनवा बतौते ना नमवा, अच्छा। ओहे बिना नफा दिनवा खदेरे बा। नफा दिनवा के मेहररुआ खदेरे बा। अरे यार, अब इतना हम भागत भागत आव बाव होइ जाए, सब भुलाइ जाए। अच्छा। डिस्टर्ब होइ गया। तो ई बता। पोटू काका इनका चाय पियावा एक ही। हाँ यार, बहुत तनी थक गया है। थक गया है, भागत भागत परेशान। भाई, जा ही आवा जा नफा दिनवा के मेहररुआ का। अच्छा। हम मिलत ही। ओका अच्छा। खवा दी जाए, ये लंबा लंबा जौन होत है। अच्छा। हाँ। बड़े बड़े फिंगर उंगर बनवा देत ही। हाँ। खा ले, आराम से निकल ले। चाहिए पियउबे ना? हाँ, चाहिए का तो ही पियावत ही। चाय पी ली भैया। आप सबको बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार।